पहले बतिया सुन ले हमार। हाँ, का सुनी? वो ला पनिया उनिया पी ली जाए। पनिया काहे, कटहर लेके आए हैं? अरे कटहरवै फोड़ दे तू। क्या वही लेके आया तुम कटहर, पानी फोड़े? का हो काका? हाँ। हम कहते ही घरा गिरा देबे का? काहे गिराओ घर हो? या भैया देखा था, ईंट वोट हुआ, निकाल लेता है यार तू। तोरे दिवाली के नीचे गिरा निकाले हुई बताया। यार भैया, हम कहा थे निकाले ना हो, तब ते एक हाथ एक करके चाही। अब तू ही छोड़ के बनाए होता तो काहे एक हाथ छोड़ के? काहे बनाई यार? हम पहले बनाई, हम सटक बनाऊ। मतलब तू सबे गुंडई करता है? हाँ, हम गुंडई करब। आप नाप ले। कैसे नाप ली? पहले नाप के ना बना है, बतावत हा तू सबे हमें। जेका बुलाओ को बुलाई ले जा। जा नेकपाल बुलाई के लावा। कैसे न बनउब्या? हम कहा था ये भाई स्टे लागे ही। अब भाई एक फरुआ मारे लागे। तू का मार के दिखावा हमें? हाँ। ज्यादा मार। अब भाई स्टे लागे, अब भाई काम बंद हो गया, हम तोका दिखा दी थे। हाँ, जा, जा, हाँ। दिखावा, जा। रुका भाई, तोका हम ठंडवा दे। जा, जा, हाँ। बुलावा, तू बहुत जा, बुलावा, रुका, बुलावा, जा, हाँ, रुका रहा, बताई तोका। हाँ, जा, हाँ। बुलावा, बुलावा। हेलो। अरे, हम अपने बनोते तोहरे में। हेलो। हेलो। हाँ साहब। हाँ, आप कहाँ से बोल रहे हो? सर, पदनवापुर से बोलता है साहब। क्या मैटर है? साहब, झगड़ा हो गया है, हमरे जमीन में घर बनावता है साहब। हाँ, तो आप आओ, एफआईआर यहाँ एनआरसी करो। सर, मैं 100 नंबर पे डायल किया हूँ, 100 नंबर भेजो सर। चलो ठीक है, भेज रहा हूँ। आओ सर जल्दी। हम कहा था काम बंद करा दे, नहीं ठीक ना होए। नहीं ठीक होए, चाहे होए, चाहे जिन होए, हम ना बंद करब। ना बंद करबे? ना बंद करब। रुका भाई, हम तोका ठंडवा दे बादे। जा, ठंडवा दे। देख ली थे। जा, जा। ये बताओ। हाँ साहब। खून तूने किया था? हाँ साहब, हम करे। हाँ, नहीं करे। क्या मैटर है? साहब देख ले, देख ले साहब, अपने आँखी देख ले। ये सबे जबरदस्ती गड्ढा खोदा था साहब। ये बताओ, आप अपनी जमीन पे अपनी बना रहे हो ना? हाँ, अपनी जमीन पे बना रहे हैं। तुम्हारी दीवार है? जी साहब। तो क्या मैटर इसमें है? साहब, हमारे नहीं, ये खोद डावत हैं साहब। ये बताओ, हम अपनी दीवार तुम पागल हो गए हो कि ये पागल हो गया है? क्या हुआ सर? यहाँ अपनी जमीन से छोड़ के बनाए हो कि इसकी जमीन में बनाए हो? नहीं साहब, एक हाथ छोड़े रहे साहब। एक हाथ छोड़े थे? हाँ साहब। तो उसमें मामला क्या है? साहब, इटवा निकाल लेता है साहब, नहीं जाके। अच्छा। अरे, जब आप पक्की जब बनाए हो तो उसमें से ईंटा कैसे निकालेंगे बे? अब साहब, वो देखा साहब, या इटवा साहब निकाल लेता है सब खोद के। देखे, हमारे काम में से सटा के बनाए यहाँ। कल ये ले। नहीं छोड़ने कभी तक। बताओ, तू बोल रहा है कि साहब, देखा हुआ, हुआँ तमाम मड़इया एकदम चपकी नहीं है। अब देख ले, देख ले पहले। पहले देख। कौन है जबरदस्ती? अरे साहब, ये सब इकट्ठा हम अकेले ही साहब। जबरदस्ती वाली बात करोगे? जबरदस्ती ना करते। अरे, जबरदस्ती वाले बात करोगे, अंदर डाल लूंगा, निकालना भूल जाऊंगा। अब अरे हम, ए, रहा जा, हाँ? पुलिस दरोगा है ना? लड़ाई झगड़ा मत करो। साहब, या तो घर बने, या तो हम रह पाए। दो में क्या हो साहब, बस उसके सिवा ना हो पाए। ए, बनाओ वर्मा जी, बनाओ तो। ऐसा करो ना, इसको ले चलो, दोनों को अंदर डाल दो, दोनों अपना फैसला करेंगे। चलो, ले चलो। कौन है घर में जमीन बना रहा है? ये है कि ये है? अरे, ये बनाए हुए हम अपनी जमीन में बना रहे हैं। कहाँ साहब, घर में जमीन कहाँ बनत है? जमीन में घर बनाते हो यार साहब। अरे वही, इसको लादो, ले चलो। अपना बात समझेंगे। हमें लड़ाई क्या, इनकी लड़ाई खत्म करो। मैं नहीं जाऊंगा साहब। चलो जाओ साहब, अंदर जाएं। चलो। ए बुड्ढी, चुप रह तू। चुप कर रही, जा अपने दोना में पुलिस दरोगा। माता जी, आप चुप रहो। चुप कर रही। हाँ, हम लड़ाई खत्म करना चाहते हैं, हम लड़ने थोड़ी आए, लड़ाने थोड़ी आए, इसको ले ही जा रहा हूँ। हाँ, चलो, ले अरे, हमें चलो। कहाँ ले जाओगे साहब? दोनों को ले चलो। नहीं, नहीं, दोनों को चलो। हाँ, चलो, दोनों को। काम बंद करोगे? चलो, काम अभी बंद होना चाहिए। बंद करोगे, बताओ, दिहाड़ी के दे? काम ना बंद होए। काम ना बंद हो जाओ, मुन। आप काम करते रहो, लेके जाने दो। हाँ, तो हमको हाँ, घर वाले करते रहेंगे। चलो, दोनों आदमी चलो। नहीं, मैं नहीं जाऊंगा, मैं काम करूंगा। देखो साहब, ये जबरदस्ती करते हैं। हाँ, जबरदस्ती करते हैं। मैं अपना काम करके तब जबरदस्ती वाली सवाल मत करो। नहीं, मैं जबरदस्ती करूंगा। हाँ। जाओ। हाँ। ले जाओ। चलो, वो पुलिस वाला कौन भाग रहा है? चलो, दोनों चलो। चलो, दोनों। ये चलते कौने गाँव में आया है? चलो। नहीं जाएंगे। ले जाओ, बताइए। चलो, दोनों आदमी, चलो। नहीं जाएंगे, छोड़ो। वर्मा जी, इसको पकड़ो। पहले क्या सुना यार? तू चलो सब, दरोगा जाओ। रुका, पहले बतिया सुन ले हमार। हाँ, का सुनी? वो ला पनिया नहीं पी ली जाए। पनिया का ये कटहर लेके आया है? अरे कटहरवे फोड़ दे तू। जाओ लेके आया अपन कटहर पानी फोड़े। यहाँ कोई नात बात नहीं बन आया है। अरे ला पनिया। अच्छा जाओ, मैं बताई। जाओ, हटा। साहेब, ये निकला यार साहेब। हाँ, चलो, ले चलो इसको। बुढ़िया खतरनाक है, मरवा दे।